या बूढ़ा, अरे उठो हो, हमरे बहुत तेज से भूख लाग है दादा। या बूढ़ा, अरे केतना सुतबो दादा, 9 बजत है, अबही तुहें टाइम नाई भवा। हमरे एतना कस के भूख लाग है, भूख के नाते हमार पेटवा खुरचत है। का हो दहिजरी पुतऊ, सुबेरे सुबेरे आइके कचुआई दियत हो। सुबेरे जानत हो कि नींद आवत है, तो सुबेरे आइके कचुआवे लागत हो। मने हमरे एतना कस के भूख लाग है और तू सुबेरे नींद पुरियावत हियो। या दहिजरी पुतऊ, रतिया में खाना नाई खाए रहे हो, भूखा ही सूता रहे हो? भूखे नाई सूता रहेन हो बूढ़ा, खाए के सूता रहेन, लेकिन पता नहीं कैसे आज हमरे एतना तेज भूख लाग है। हे बूढ़ा, मछरी लइके आया हन और जाओ काट दियो, बनाई ढारें। या दहिजरी पूत, तै सुबेरे सुबेरे मछरी कहाँ पाई गए? एक ठो जीव का बवाल लाई के खड़ियाई दिहा हस। अच्छा ठीक है, तू चलो बहरवा बैठो, और हम कही थन खनवा बनावत ही वनरे। ठीक है हो बूढ़ा, कहि दियो तनी जल्दी बनाई या तनी तीते बनाई मछरिया। ठीक है। या अम्मा, अम्मा हो। का हुआ रे भतरा काटिन के बिटिया वे? का हुआ, सुबेरवा सुबेरवा कड़ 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 करत हूँ मुड़वा पे? हे बूढ़ा, जबनिया सोझ निकारो। बुढ़ऊ मछरी लइके आए हैं और हले उठ के काट दियो, चली बनाई, भुखान हैं। अरे तो तोहरे तीनों जनी का करबो? हे बूढ़ा, चुप्पी मार के मछरिया काट दियो, जानियो कि नाई जानियो। हे बूढ़ा, चलबो मछरिया काटे कि सूतिन रहबो? उठी हुआ सूत के तब बैठी रहबो। चलो काटो। या भतारा काटक बिटिया लुआ गे, आई हूँ तब ता फिर आए। भतारा काटक बिटिया लुआ गे, हम मछरी काट के दिया तब तोहरे सभे बनाइबो? बड़की गिहिथिन बनत ही भतार काटो लुआ गे। अबहीं है तो हम जिंदा हिन, तो काट के दे दीथन, बनाए ढारत हूँ, काल के हम मर जाबे तो का तोरे मछरी के वस नाई खाबो रे भतारा काटियो? जहिया हम मर जाबे, तहिया चिड़रिया में ले आयो, और वहीं मुड़वरिया धई दिहो, काट के दे दिया बे। ले आयो, बनाई के खाई लिहो भतारा काटो लुआ गे। हे बूढ़ा हे, ज्यादा बोलियो ना, बहुत ज्यादा तू बोले लागी हो। काहे ना बोली रे फलनवा के बिटियावा, काहे ना बोली? मोटकी भैंसिया, मोटान हिचकिया घती न ठू मछरी काटे के नाई आवत रे भतार काटी। उहे तो कही थन हो बूढ़ा, ज्यादा बोलियो ना। हे बूढ़ा, ई बताओ कटबो मछरिया कि नाई कटबो? कटबे काहे नाई हो घुकटारा या घंटारा, कटबे काहे नाई? लई चलो काटित हन, तब बनायो। चलो लई चलो, लइके आवो मछरिया। हे ललका, हले लई जाओ तू मछरिया दे दो काटे, तब तक हम तनिक भर सूत लियाई हो, हमरे बहुत तेज से नींद आवत है। ठीक है हो जिज्जी, लाओ, लेकिन ज्यादा देर तक ना सूते, बनाए नाई पाई बढ़िया से। हे ललका, ज्यादा देर तक नाई सूतब, तनिक भर सूत लियाई, हमार अखिया गड़त है, बहुत तेज से हमरे निदिया आवत है। हले तू लइके जाओ मछरिया दियो काटे। अरे दादा, बहुत गरम बिस्तरवा है, हमरे बहुत जल्दी निदिया आई जाई। अरे या बूढ़ा, तू अबहीं तक सुततई ही हो? अरे दादा, यह मेर के सूतत ही, नकुनवा कैसन बोलत है, देखो, केतना खर्राटा लिहे ही। लाओ तनी रजइया उघार के देखी तो, केतना देर तक सुती हैं ये। अरे या बड़की, तै यहीं आई के सूत गए रे, हम तो कही बुढ़िया हुआ। या अम्मा, ललकी, दखिनहिया। जाओ हो बुढ़ऊ, तुहें ऐसे करे के चाही। का भवा हो जिज्जी, का भवा? काहे इतना तेज चिल्लानियो? अरे या ललका पुरबाही, अब काव बताई हो, बहुत गजब होई गए। का भवा हो जिज्जी, कुछ तो बताओ। काव कही हो बूढ़ा, बहुत गजब होई गए। अरे कुछ बताओ तो रे, काहे आँखें छिपाई के राखे हइस? हे बूढ़ा, अरे तुहें समझ के बुढ़ऊ आई के हमरे गलवा में चुम्मा लई लिहिन हो। हाय रे हमार बपई, अरे हम ई काव सुनित हन दादा। बड़ा पापी है बुढ़वा लागत है। हे पुरबाही जिज्जी, अरे बच के रहो, नहीं तो अगर बड़े जने कहूँ जान जइहें तो हमरन के घरा से निकाल दीहें। देखत हो भैया लोग, केतना पापी ससुर है।